अरे मयाई तुहिन का लिखे ही हम। अरे तू देबे? सढ़ुआइन, रंगीला भौजी। हमारा मुँह कहाँ का? पहिले जैसे रहा, वैसे अबे वहाँ। का मतलब बे तोहार? अरे यार, पहिले भिखारी रहा, अबहीं भिखारी रहा। बिना पूछे पछोरे कैसे लइया पैसा तू बता? चिंता कर साले तै। यार, केस डायरी वायरी लइके निकरी यहाँ, हिसाब पाती कहूँ जोड़े के है का? नाहीं, हिसाब पाती हम पहले से जोड़ के रखे ही, ठीक बा? वो राशन वाले की दुकान पे देख बाटे। कितना? हाँ? कितना? 3000, अब की ज्यादा ना भा। 3000 ज्यादा ना भा है? अरे, एक महीने का राशन है, 3000 भा बाटे, कहाँ ज्यादा भा बा? और तो और, ठंड के कपड़ा उपड़ा खरीद ले, 5000 सेठ किया भा बा। सेठ किया? हाँ। तो का करे इतना कपड़वा तू खरीद लिहू? अरे, ठंड के कपड़ा अपने लिए खरीदे, बिटिया के खातिर खरीदे, तोरे खातिर खरीदे, ज्यादा ना होए। ले भुजाए यार। सब बात छोड़ा, एक ही बात बताओ हमका। का? ले, हमर लिखा, तू सबसे ज्यादा के का मयात है? पांच आदमी के नाम लिखे के बा। आदमी के? अरे, उहे औरत के नाम, पांच औरत के नाम लिखे के बा। लावा, हेमा का तुरंते हम लिख देत ही खटाखट। बहरहाल, कौनो दिक्कत ना है ना, हम लिख देत ही। ला, हम लिख दीन ही, एक काम करा। हाँ। तुहू जौन आटे दूसरे पन्ना में लिखा। लावा द्या। तू केका ज्यादा मयात हू, और मतलब आदमी के नाम लिखी तू। ले। आज इन दूध के दूध, पानी के पानी होए कि केका कितना मयात। ठीक बा। हाँ। लिखो। अरे लिखत ही, टाइम लागत है। अरे इतना टाइम का लागे? पहले तोहार देख ली तो आपन देखाई। नाही, पहले हम तोहार देखा, बताए बैठी है, का का लिखे बाटू। तो देख ले। हमरे गुन्नू के पापा, हमरे नंदी के भैया, हमरे बहिनी के जीजा, हमरे बूढ़ा के बेटवा, और का लिखे है? हमार आदमी। ई तो सब में हमही नहीं। हाँ, तो तोरे सिवा और का, और केहू बाटे का? और तोहार देखी हम? रहा द, हमार का देखबू? अरे रहा देखी, काहे ना देखब? तू हमार देखे बाटे तो हमहू देखब ना, तू सबसे ज्यादा केका मयात है? अरे पन्नवा मिल जात त हम फटाफट जौन आटे ओका फाड़ लेई। काहे का? अरे मयाई तुहिन का लिखे ही हम। अरे तू देबे? पन्नवे हरवाए थे तू। पड़ोसन, सढ़ुआइन, रंगीला भौजी। हमार नमो कहाँ गा है? हमार नमो कहाँ गा? तू इन्हीं सबको मयात है, हम कहाँ गए? अरे तो ई थोड़ी बताए रहू पहले कि जौन आटे हमरो नाम होए चाही, तो कहू जेका सबसे ज्यादा मयात, लेकिन मगर हमको तनको मयाबे ना करते, कतो एको अक्षर तो नमो लिख दे होते हमार, कतो कुट कर दे होते, तब सोचे कि हाँ दिमाग में आए, मगर भूल गए। तू पगला नहीं यहाँ का? जौन सढ़ुआइन लिखे, ओकर तुहिन के समझी थे हम ना। अच्छा, तो तोहार कहे के मतलब बा सढ़ुआइन के तरह हमका समझत है? हाँ। और जैसे हमका समझत है, सढ़ुआइन का समझत है। तोहार दिमाग खराब बा, हाँ? अरे दिमाग का खराब बा, का जानी का ऐसे घुसुआन लग चली आवत, ये सब हमसे ना कराओ करा, समझो कि ना? कम से कम तोरे दिल दिमाग में जो रहा, हमका पता तो चल गया। अरे का पता चल गया? अरे पड़ोसन का दुनिया याद करत है, आ सढ़ुआइन से ना बतला तो फिर वह नहीं याद आ, सढ़ुआइन जो ना टेढ़ हो जाए। हाँ, तो मेहरारू कहाँ गए? अरे मेहरारू तो हरदम हमरे दिल में रहबे करत। हाँ, मेहरारू कपड़ा धोवे, खाना बनाए धोवे, खाना बनाए दे, जूता चप्पल सब धोवे, ऊपर से चार बातें सुनाए, उनके कतो गिनती ना आवे। ना गिनती बा। ले ले, तू रहा अब, तू रहा ही। हाँ? आज के बाद हमका एक काम ना कहा करे, ना करबे करब। कहाँ से फंस जाए थे हम, जवन जवन सिस्टम लाइक मेहरारू हमारे चली आवत है कि समझ में नहीं आवत। कहा थे बंटी भाई, हमरे एक ही बात समझ में ना आवत क्या? बतावा, समझाए दी, खाली बैठे ही हम। कहा थे जैसे पूरी दुनिया में सब मर जइहें, केउ न बचे, तो तू का करबे? हमहू फांसी लगा लेब, हमहू मर जाब, का करब अकेले? एको गर्लफ्रेंडे नहीं ना। लेकिन हाँ भाई, अगर गर्लफ्रेंड होत तो पूरी दुनिया फिर से बसाइ दी। वो इतना तगड़ा है भैया। का हल्के में लेता है का हमका? कैसे यहाँ बैठा बहुत उदास? का बताई यार, जानता है? हाँ। यार, 1000 रुपया हो तोहरे देते यार, बिहाने लौटाउब। यार, ये यार ना निकला, सब कहत ही ना कि आदमी बड़ा होइके बदल जात है। हाँ। लेकिन तू एक ऐसा इंसान है हमारे दोस्त, पहिले जैसे रहा वैसे अबे हुआ। का मतलब बे तोहार? अरे यार, पहिले भिखारी रहा, अबे भिखारी रहा। ढंग से बोला, बता देता है, नहीं गिराइ के मारब ही। अरे पहिले दूध मांगत रहा, अबहीं जान तो पैसा मांगत है, फर्क इतना है। ढंग से बोले, दिमाग वैसे खोपड़ी खराब चलती है। कितना खराब चलती है? का बताइ दी तोका, घर एक बात बताइ दी, चला जना मजा ले। अरे बताइ दे यार, तोहार दोस्त है तो वही। बताइ दी तोका, पैसो दइ देब भाई, घर चलब बाबू से मांग के। छेड़ी के पेट झरत है, दवाई लावे के है। छेड़ी के तोहरे हुई? हाँ, गेहूं ज्यादा खाए ले बा। हम तो कहत रहे जानता है। हाँ। ओका बेच देते हैं उन्हें, उनका फजलू का। हाँ। 1 किलो, 1.5 किलो मालो ले लीन जात हमसे, और पैसो मिल जात। तो बड़ा बेकार है बे तै। ओका जियावे भरे लाए, तू दुनिया भर कहानी बतावत गया। पैसा देखो दे ना, इहाँ से भाग जा, बता देते तोका। यार, इतना अच्छा दिमाग देता है, पैसो मिल जाए, तोका हजारे काम है, 2-3 हजार मिल जाए, आवाज कटाना हो गया पार्टी। अब तू रहा दे, ढेर दिमाग ना लगावा आप। माई हमरे जान जइहें, जौन आटे खरिन गारी देइहें। अरे तो यार, कहि दिया चरावे के छोड़े रहे, कान क्या भाग। हाँ, तोहरे तो दिमाग है, उनके दिमाग है ना, बुढ़ाई गए यहाँ। इतना दिमाग है ना, दिमाग को चलाओ, चलाओ, ते देखो तो मुड़े के बार झर गया। शुक्र करो मुड़े के बार झरे है। अगर हमरे माई कंचित जान जइहें, काल रहे ना, तो फिर डढ़ियो उढ़ियो एको न बचे तो है। का करबे, पैसो लेबे? अरे यार, लेब ना, अगर दे देबे तो ओसे नीक मनई कहाँ मिली? तो घरे चले के पड़े भाई, बाबू के लगे हमरे चले के पड़े। हाँ, हम उनके लगे ना जाब, पिए के बाद जना हमका गरियावे। अरे तो यार, जब लेबे उधार तो टाइम से देबे तो ना गरियाइए, तू तो ले लेता, देबो तो नहीं करते। हाँ, तो फिर औसत मनई से ना लेके चाही ना, जे गरियावे, औसत लेके चाही जे कबो टोके ना। और तू घर ना टोकते। तो अरे यार, चला, चला, बाबू से मिल के दिवाई देब तोका, बताई देब काम है। हाँ, वरना जा, तोरे बाबू के सामने भाई बतावत है हिसाब। तोरे आवा यार, चला यार। अरे यार, तू दोस्त है, चला, हमारे रखे ही जौन हुआ दे देब तोका बस। चला ठीक है, ऐसा ना हो दुआरे ले जाके फंसाई दे भाई। अरे यार भैया, रखे ही देब भैया, हम ओमक आदमी नहीं हो तो हमारे पुराने तो जानता है ना। नहीं। ना जानता तुम का अगर पैसे मांगे। अच्छा चला दे दे, चला। चला। कहत है अनुपम भाई। हाँ। यार ऐसे कौन राज आटे यार, जौन तोका सब हेरत रहत हैं यार, और जब देखी तो तोहरे लगे पैसो रहत है यार, हमहू के बताए दे, हमहू अमीर होइ जाई यार, चार पांच मनई हमहू के हेरे। अरे यार बताए देब तो यार, तू दिमाग ना इस्तेमाल करे लगबे। का चाहता अकेल तू ही अमीर हुआ, का है कौन अमीर? चला ऐसी बात है, तो हमारे दोस्त हैं, तो हम बताए देते हैं। हाँ। जैसे हम हाँ। आपन दिमाग तो वो देता ही। लावा, खोपड़िया फोरत दे। अरे खोपड़िया ना देबे यार, तू लैला गाँव सबसे उधार पैसा और रिश्तेदारी में लैला पैसा ढेर के। हाँ। ओकरे बाद तू हो गया। हाँ। तो तू हेरत रही है, प्रेम भाई देखा हो। कहो, एके मतलब तुहूँ ऐसन करत है? पहले बताओ लौंडे, कहाँ ये डरता है? कुछ ना बाबू, लौटा रहे खेते से, नहीं मिल गया, नहीं बतला। जुआ खेल के। करे? नाही बाबू, जुआ ना खेली। आदत आज सुधरे नहीं। काका हो, और बात बताओ, बशर्ते 1000 रुपया देबे तब। बताओ। पहले वो पैसा देता हूँ। अरे पैसा घरे चल के देतो है। बताओ तो। पक्की बात करे? पक्की करता ही ना, तू बताओ तो कच्ची बात करता ही है। काका, हमका तोरे ऊपर विश्वास है, ये जानता है? हाँ। जुआ खेले के रहे ना भाई, 5000 रुपयो हारा। नाही बाबू। साले अटैची में पैसा हुआ है तो मिलत ना है ना, और तू बिना पूछे पछोरे कैसे लइया पैसा, तू बता? कैसे कर साले तै? नाही बाबू, हम ना खेले करे। काका? साले कमा कमा ला ला धरी, तू लेके उड़ी रहा। काका हो? हाँ। कहते हमका कहाँ देबे फिर पैसवा? ये पागल राम, हम तोका कहाँ दे पैसा? अरे अबहीं इनके बारे में और बात जानी थी ना, बताओ फिर, पैसा देबे तबे बताओ। अच्छा बताओ। पहले पैसा देबे कि नहीं? अरे 1000 कह रहे हैं ना? हाँ। हाँ तो इहो बताओ फिर देब, और देब तोका हम। जानता काका? हाँ बताओ। आज संझा की पार्टी करे जाता है, दारू पी है। नहीं बाबू, झूठ बोलता है। झूठ कैसे बोली? अन्ना सही बोली है वो? मतलब हमारा बात, हमारा विश्वास ना रह गया है, नहीं विश्वास करबे तू? तबे देखा रात रात में घरे ना आए। हम कहती पैसो का होई घर से? पैसो हम ना जानी। अरे तो उड़िया पखना जामा बा पैसवा के। वही में कतौ रखे होबे, भुलाए गए होबे, बुढ़ाई दे, तोरे याददाश्त रहत ना है। हाँ, याददाश्त ना, बुढ़ाई गए, खतम है याददाश्त हमार। और का? रखबे हियाँ, धरबे हुआँ। फालतू कहाँ नाचत गया है तू? बताए तो काका जौन अटे। वो हम जानते ही। बिना हमसे पूछे काहे बिना गए थे? अरे तोसे पूछ लेंगे, जाए थोड़ी देर की जाते हैं का, बाबू जुआ खेले। हाँ, तब बिना हमसे पूछे चली जा, दारू गांजा पिए और जौन जुआ खेला। ना अगर है कहा तोका विश्वास ना है ना। चल साले, चुप्पे घर भाग। घरे ना जा, इन्हें विश्वास है ना, तने साथ तू जा, घरे जी ना है तू। चला काका, 1000 रुपये दे, हम तोरे घरे चलते हैं। का कहा? 1000 रुपये दे ना, तोरे घरे चलते हैं। अच्छा, चल, कुछ दिन दे इनका, वह 1000 मांगे जाता रहन उधार, तो तोका उल्टा सीधा बता देना हमरे बारे में। 1000, अच्छा ही बताओ हो। हाँ। 1000 सब्जी लगी रहा उधार, ओकर जहन आहे। कहाँ से पहले लग गया तू? जान ले, पट गए ना हमारे तो है। हाँ, पट गए ना? हाँ, हाँ, तो जा हम जाते हैं। जा, चल घरे चुप्पे ते। तू वहाँ एकदम यार, हमका लगता है यार, बुढ़ाई जाए तो एकदम सठिया गया। कैसा हम सठिया गया है? 1000 तो लेके रहन, हाँ। और देबो ना बहन, फिर 1000 लेत रहन, तू ही बरोबर कह जा पट गई। अरे तू गलत काम करबू, मान लो बताए दी तो रुपया न लेऊ। कुछ ना गलत काम कह रहे, तोका उल्लू बना दी बुढ़ाई जाए। वाह, ज्यादा लोग थोड़ा देखा। तू बात बताइए इनका।